का बे कलउआ? का बे चड्ढुआ? यार, प्रेमचंद मेहररुआ जौन यहाँ ना, हाँ। बहुत खूबसूरत है, लेकिन हमार दिल एकदम गार्डन करत कूद जात है ना? कूद जात है, बहुत धक्का धक्का। लेकिन ओकरे पीछे पड़ा जिन। काहे? अरे ओकरे पीछे ललउओ पड़ा बा। यार, हम तो सोचे हमहिन पड़ा ही। अरे तो यार, खूबसूरत मेहरारू के पीछे पूरा गाँव पड़त, पता है कि नहीं? वो तो मालूम है, लेकिन ओकरे पीछे पड़ा जिन यार। लेकिन यार, हमहू बहुत खूबसूरत वजह से हमहू एकदम हमार दिल फिदा हो गया है। फिदा हो गया, लेकिन अबे ओका थाम ला, ना प्रेमचंदवा के जनता ना, बड़े बड़े दरोगा के साथ उठत बैठत है। हाँ, हाँ, चाप दे, तू उलट जाबा, उनहू उलट जइहैं। ठीक है भाई, जब बड़े बड़े के ललउआ के चला चुगलखोरी करी, पकड़ा जाए। हाँ। यार, एकदम सेट कइ चुका है, जानता है? पक्का एकदम? पक्का बा। चला यार, सारे पकड़ ले इतना, कसम से बहुत मरवाई, बहुत। चला यार, ये कइ दिया जाए, पकड़ा दिया जाए। चला देख ली। चला। हेलो, हाँ वकील साहब, हाँ, आज 2-3 दिन माल छुट्टी न होइ गया है। ठीक है, ठीक है, हम आ जाबे। ठीक है। हाँ, हाँ, दरोगा साहब फोनवा करे रहेन हैं। हाँ, हाँ। ठीक है, हम परसों देखा पहुँच जाबे हम। हाँ, परसों पहुँच जाब। ठीक है, ठीक है, वकील साहब। चला, ठीक है, हम आ जाबे, हाँ। ठीक है। चला, फिर रखत है, हाँ। का बताई यार, वकील साहब एकदम परेशान कइके रख देहे यहाँ। उनका समय भी देहे। का भा? कोनो काम बा नाई? अरे काम रहा, वकील साहब फोन करे रहेन, उहै बातचीत होत रही है। इतना दिन दिवाली बीते होइ गई, एको दिना मार्केटो करे ना लिया गया। मार्केट? और का? ए, का कभी मार्केट का कि तू? हमरे कुछ ना, सब चुका बाटे। ए, जौन जौन कहा तू लियाए कि नाई? तो सब चीज लियावत है, आधे से ज्यादा लियावत है, आधे से ज्यादा भूलिन जात है, कुछ तो ना। जौन जौन बताओ तो ओका लियाए कि नाई, तोका मिलत कि नाई घरा? घरा का मिलत, कुछ ना मिलत। तब का चाहे ना तो? पाउडर है, ना लाली है, ना क्रीम है, ना साड़ी है, ना चूड़ी है, का लियाई है, कुछ ना लिया है। चला एक आध दिन हमका लिया घुमावे। देखा, हमरे पास तो समय तो है ना है। हाँ, देखा, हमका वकील साहब फोन करें, दरोगा फोन करे रहेन, हमरे पास समय ना है, तू हमसे ले लिहू पैसा, तू जाके मार्केट कइ लिहू। फिर बहाना मारे शुरू कइ देहा। जब तुका बता, मेरे पास टाइम ना मिलता है, तो और का बताई तोका हम? चला ठीक है, फिर दा पैसा। ठीक है, पैसा ले ले, जा तू मार्केट कइ लिहू। 5000 चाही। 5000 का करबू? ले, जा मार्केट कइ लिहू और सामान लेके सीधा चली आऊ घरे। ठीक है। हाँ। रहबा घरे कि चला जाबा? नाहीं, हमका जाए के, हमका वकील साहब बुलाए, हमका जाए के है। चला ठीक है, हाँ, हम जाता है। जा। का बताई यार, साला बियाहो करे जान ले परेशानी ना है। इनके क्रीम पाउडर साला हम यही परेशान, ऐसी बढ़िया ना बियाह करे हो तबे ठीक रहत। एकदम मारे हैं, एकदम कंट्रोलवा हमका रख दे हैं। क्रीम चाही, पाउडर चाही, लाली चाही, एका चाही, मॉल घुमाई आवा, इनके हम उधर से एकदम कंटाल लिए ही एकदम हम। मेहरी मिलल बड़े फुअर ये भैया, बलमा कदर ना जाने ये मोर पिया। का भौजी? का भौचक्की के नाईं चलावत है साइकिलिया? अरे भौजी, भौचक्की के नाईं चलावत है, बड़ी सजी धजी है। ऐसे लागत है जैसे बराते जात है, इतना सजा धजा। बराते ना जाते, बैठा साइकिलिया पे, कहाँ जात हो? जात है मार्केट करे। मार्केट? का पड़ी है? अरे परा है, तबे तोसी कहत है। का पड़ा है, अरे बतावा? बैठा यार भौजी, काहे गुस्सात हो? वैसे तू बोलता ही है, ऐसा लागत है जैसे हमका लियाए के आइन रहे तू ही। हाँ, बतिया सुना, भैया हैं जवन, वो तो जानते ही हो कोर्ट कचहरी में परेशान हैं। और उनका नौकरी है तो का करें? तेही के मारा हम तोहका कहत है, बैठा साइकिल पे, चला घुमा दी मार्केट तोहका। कहाँ घुमउबे? जहाँ कहबू, बैठा। ऐसे लगत है जैसे चार चक्का गाड़ी लेके आई है। अरे जवन रहे वही घुमाओ, रहबू सथवा तकवा खरीद लेबा, टेंशन जिन ला, बैठा। अरे बैठा। ठीक है, कतौ ले चल के ढकेल देता। अरे यार भौजी, तू समझत ना आए हो, बात समझे के कोशिश करा। अबे मारे बे झापड़ न त गिर परवा साइकिल लेके, बहुत जवान लेके भिड़ा चलावत हमरे लगा। गुस्सा जिन। देखा है हरिया लखा। हाँ, ए, बोला। चेहरवा में का भा बाटे जौन तू ना सोचत हो? का हमरे मनसेधुआ से ज्यादा निक तोहार चेहरवा बा का? अरे निक बेकार थोड़ी हो चाहे कि निक बेकार से का लेन देन, चाँद तू कहे का चाहत है, तनी खुल के कहा। हम कहा चाहत ही कि दिना में भैया, वो रतिया के भैया, दिना में भैया रहत ही तोरे साथे, रतिया के हमका कह दे, सेट हो जा हमसे, तोहरो काम, हमरो काम। का भा, काहे लखत हो? चला ठीक है। पक्का? पक्का? पक्का। कंफर्म होइ गया? हाँ, कंफर्म। नंबरवा दे, नंबरवा। ला नंबरवा। बोला। 56। 56 से कहाँ नंबर होत है? हमका फ्रॉड मारत हो का? बोला। फ्रॉड नाहीं मारत ही। हाँ, हाँ। जब तोहरे नाहीं विश्वास होता है, फिर ला हमार सिमइ लै ला तू। दे, नंबरवा दे। ये वाला ना? हाँ, यही है, लै ले। ले, हमका याद हो गया। आ जहाँ हम बोलाउब अगर नाहीं आया, फिर एका सोच लेहा। रात दिन एक कइ देब भौजी तोरे खातिर। बोलाओ। चला, इनारक, देखा हमहू ना। इनारक नीचे बोलउबू त चल आउब, इनारक ऊपर बोलउबू त बात अलग है। खुदे बरे ना बोलाओ। हाँ, बस समझदार हो तू। हाँ, नंबरवा लिख ले, 8174028329। सही बा ना नंबरवा? भैया तोहरे ना जाने पाओ, नहीं कनबोजब बजौबो करी। भैया के हम पिया के मस्त कइ देब, तू काहे टेंशन लेते हो? चली? हाँ, चला। भूलू जिन भौजी। हाँ, भूलब ना, by. By, by, by. Set होइ गएन भौजी, जौन होए देखा जाए। अरे यार, मौका चैनियो हमार धोखा दइ देहे। चला, एका आगे बढ़ब चारे के। इन्हें लगन यहाँ की है का साफ सफाई करे के बा। का हो बाबू? हाँ भैया। का हाल है? ये साफ सफाई करत ही भैया, अब लगन की तैयारी है, जान ले अब का का डीजे पे जाए। लेकिन बाबू, एक बात, आपकी ऑर्डर हम कराए दे देता है। अरे, कब से का तू चेत लिहा कि जौन आटे का कहतिन लगन उगन ले खातिर? लगन ले खातिर आजे चेते ही हम। कितना दिन होइ गवा, सब हम लड़ाई झगड़ा कइ के, हर चीज कइ के, जौन आटे हम अपन डीजे वाला काम करत रहे। अब आज तू कैसे चेत लिहा? सब दिन तू घूमे है, कबो ई काम ही न सोचे। आजे सोचे, आजे से काम चालू है बाबू, तू बेफिकर रहा, लौंडा जवान होइ गया है। अच्छा भैया, चला ठीक है, कौनो बात नहीं, तब तो अच्छी बात है। अब बुढ़ाई गया ही जान ला, कुछ करबे तब तो नीक लागे ना। ए, ले, लौंडा जवान आए, कुछ भी करे। ले, फिर एका साफ करा। बेफिकर रहा अब तू। ठीक है, एका साफ करा। ना ला, अब की ऑर्डर पे तोहका जाए के जरूरत ना है, हम ही जावे यहाँ डीजे से ऑर्डर लेके। हाँ, ठीक है, बहुत झगड़ा लड़ाई होत है, लेकिन कहूँ लड़ाई झगड़ा करे जिन। अबो, ई जौन लिखा है, तबाही म्यूजिक ना, डीजे। हाँ, धमोर बहरिया। धमोर बहरिया। हाँ। पूरे गांव में एकर नाम रिकॉर्ड कइ देबे। अच्छा, ठीक है। डीजे के नाम रोशन पूरे जिलवा में रहे, इलाहाबाद, प्रतापगढ़, जौनपुर, सुल्तानपुर, सब जगह। वाह भाई वाह। हाथ मिला देगा, ये चीर के निकाल। अब बेटवा तू जवान होइ गया है, अब नाम रोशन कइ दिया। अरे तनी हम देख ले, जवन का काज सट्टा बयाना लिखे ही, हाँ, देख ले, बताई हम, हाँ। पूरा डिटेल्स हिसाब से रहा। हाँ, ठीक है, ठीक है। एक साफ सुथरा कइ ले भैया, लगन में चले के बा। कहीं दे, हाँ, बाबू का 10 दान साफ ही करत ठीक है, हम देख के आवत है। जा, तहार इज्जत खातिर साफ कर देता है। लगन के आई ये है, लइ लेहे ही लगन का बजवा कहे रहे, सही बान्हे के बान्हे यहाँ कि नहीं बान्हे यहाँ। हाँ। और चाचा पलागी। भैया खुश रहा, खुश रहा। भैया, अरे भैया चड्ढा खुश रहा, खुश रहा। और बड़ा खुश लागत है, का बात है? खुश ये यार भैया, लगन लइ ले, जो ना तो बजवा लेके जाए के बा ना, तैयारी। ललउआ ना देखात बा। ललउआ हमार उहे डीजवा साफ करत बा, अब हमार बेटवा सुधर गया है, बहुत साफ सफाई करत बा। अरे, उ सुधर ना गया, उ रास्ता भटक गया है। रास्ता भटक गया है? हाँ काका, भटक गया बाटे। का बात करता है यार अरे, तू? कलऊ सही कहत हाँ। अरे, पूछ लो चड्ढुआ से, उ रास्ता भटक गया है। हाँ। हाँ। यार, डीजे साफ करत बा, हमार लड़के मेहनत करत बा, कहता भटक गया है रास्ता ही। यूं आ बच्चों, ये कहावत है, रास्ता भटक गया है। अच्छा। हाँ। ओकर अब भरम में आई गया, हियाँ तोका बताई। जौन प्रेमचंदो के मेहररुआ ना आएगा, हाँ, हाँ। अरे, वो फंसाए ले बा ओका। हाँ। प्रेमचंदो के जनता ही है, बड़े बड़े लोग के साथ उठना बैठना बा। जौने दिन ओका पता चला, तू चापे, ओनहु चापे, दोनों जने तू जा। खबरदार, हमें लड़के के विषय में ऐसे अगर बात करे तो बता देते हैं। काका सही है। कमल, तुहिन दूध के धोवा है यार, बता, बता। अरे, वो पीछे पड़ा रहन। ये ना? हाँ, वो तो भाई पायस ना है। हाँ। लेकिन काका, हम पिछुआ पड़ा रहे, जब देखे तो है बेटौना, वो पीछे पड़ा, बस हम हट गए। इनका हटवाए दीन, इनका समझाए दीन, भैया मार खाबा बहुत हुआ। अच्छा। हाँ, हम एक आदमी हट गए। का लड़किया भाई, अब क्यों बचाए नहीं पाए, ओका जानता है? बचाए नहीं पाए, तू जाना भाई। एका हम मानी नहीं सकी। ले, इनका भरोसा नहीं है, काका, मान लो बतिया हमारो। बिल्कुल नहीं मान सकी, एकर कौनो प्रूफ चाहिए हमका। अरे, हम सब प्रूफ दे दे भाई। प्रूफ चाहिए ना तोका? हाँ, प्रूफ। सबूत। हाँ, सबूत। ठीक है, आज चलो, तोका सबूत ठीक है। मिले। आज शाम के प्रूफ मिल जाए। शाम के तू मिला हमका 6 बजे। चला, ठीक है, हम देखा मिलब तोसी। तोका आज हम सबूत देब। हमका दिखाया ना है तो ठीक ना है। अरे, तोका सबूत के साथ तोरे आँखी से ऐसे दोनों आँख ऐसे फाड़ा। हाँ। ना आँखी से दिखाया तो तोका चश्मा दे देब लगा ले। अच्छा। लेकिन लाई चला, वहीं लगे देख ले, हाँ। पकड़ देख, दिखाई दी। अब का लवंडा नवा नवा चश्मा लगावत है, पुरनिया भले हो गया, हमका कुछ दूर तक दिखात है। जा। तो आप बेटा, उन्हें कौन बिना चश्मा घूमत हो? दिन भर चश्मा लगाए घूमत। वह तो ही ना, वो हीरो बनता है, का करिए? जा, हमका प्रूफ चाहिए। दिखाई दे। हाँ, ठीक है, जा। देखो, यकीन नहीं करता।